लाई है। अच्छा, और यही में और कुछ ले लिए होता, नमकीन ले लिए होता। नमकीन ना ले मिलेगा। अरे बबलू, अरे बबलू। खाता का ना, तुहां छोड़त है क्या? छोड़त है क्या हो? हाँ? छोड़त है क्या? हाँ? का रे भैया, चंडहवा का खात है रे? हाँ? लाई। लाई लिए है? अते मन नमकीन मिलवा लिए हो का? हाँ? हाँ? खतम बा? अरे, नमकीन खतम है, कहे हो तो तेका कोई की थमा लिया है? हाँ? हाँ? हाँ, तेरे के। का हो, लाल मन? बैठे है भैया, बैठे रे। अरे, बैठे। नहीं, बैठा ना, बैठा। तू का भकोसत है, हाँ? जना कहिए दुनिया भुखवान है, ऐसा गपा गप, गपा गप नाहीं जाता है, हाँ? ऐसे में लाई में बहुत पसंद आवत है। लाई पसंद है? अते तना जन भसर भसर करत हन, ला जावा। अब पानी पी पेट भर गया। हाँ, पानी पी, अरे तुम कुछ और लिया हुआ कि ना? खाया हाँ? हमें पर है। हाँ? जो नहीं मिला। पानी कम हुआ में, तू पी का? नमकीन की लागत चिपक गए नीचे बा। चिपक गया है। तो एक ख्याल इतना दिए होता, खाए होता, एक भेज गुड़ दे दिए होता। अब जब खाते हैं, देते ही रहे, तो कायदे से खा लिए। गर्मी बहुत बने, लाई ज्यादा ना खाए, जो नुकसान करे। हाँ, तो गुड़ खाए जा। ए, एक लोटा रस लिया रे, रस लिया रे, घोर के लिया, पिया। चढ़ा ले घटा घट, घटा घट, घटा घट। कौनो जरा गुड़ा सा ना दे रहे। हाँ? गुड़ा ना देते, रस का दे। नाही तो का कहे चाहे ना, बुआ हमका मंगवा दे ही लागे। हाँ, मंगवा दे, रह के हम आवत है ना। जरा, जरा से जरा। जा गुड़ ले। उठ, ए रे, ए रस घोर, रस घोर के लिया, लिया, एक, हाँ, लिया, दे, लिया, दे, गिलास लिया। हमें दो, ओइसे चढ़ाई हम घटा घट कर। ओमे थोड़का दही नमैया रहे ना। चला, जाए दो। अरे, तू तो शैतान है, है। पावा भक से मार दे, पावा तो भक से मार दे। शैतान अपने। अरे, जब मिले तब न केहू दे वाला बात है। अच्छा, दहियो ना दे का? दहिवा ले आवा, अच्छा। अच्छा, तब न पी ले, पी ले। और ले रे, ले, ले, एक लोटा और रस लिया घूमल। दहियो लेते आओ। हाँ, दहियो ले, लिया। दही न हो, दूध में डाल दे मैं। हला, लिया, चिकन, चिकन वाला है, डाल दे। लिया। पानी है ये। रोके हैं? कतौ जात है का भैया? हाँ भैया। कहाँ? ससुरारी। जा, जा ससुरारी जा। लेके आया कुछ खाए पिए वाला सामान, माल पानी। अच्छा, अच्छा। हाँ। ये गड़िया पार लगा दे हमें। दहियो ले आए बा? अच्छा, अच्छा। चल, पी ले। पी ले भैया। पानी उन्हें से दे दे, कहाँ से पी लेते? जाई कतौ खाए के जाई। अच्छा, जा, कहाँ पे हम सब करेंगे? जा, भाग। ले भैया, हम दहिया यहाँ खूब गचक रहे। इतना ख्याल करथिन, देखा बूढ़ पुरनिया, अब इन्हें घरे के मनई है, जितना ना दहियो है। दही। उजरकी दही है। नहीं, दही है, दही है। हाँ, ठीक है। पी ले, खूब पानी के दही है। लग बता। चला, पी ले। ज्यादा न पिए, काहे से गर्मी है, नुकसान करे। हमहू पी ले जना दही। सुन ले। ये हम सब। का सुन ले। तुम दोनों लड़कियों ने पिया है, तो कुछ तकलीफ है, बार बार चला, जाम ठीक बा। चला, ठीक बा, भैया। बैठा, बैठा, हम आवत है। अच्छा, चला, जा, जा, जा। का हो बहनी, कौन लेबू कुछ? दहियो? अरे, जब दिहे हो तो तब ले, तो अपने देवरन के दे दो, हमें देवे नहीं की हो। चुप। ज्यादा का कहीं टकलवा पियावे ही चाहत रहा। हम, ले बहनी। ले। कैसन बहनी, जुठवा में देत हऊ है। कहाँ रखा? ला, पी ला। ला। दा पी ले। पी ला। पापा लिए रे, कहाँ गए? देखा, केहू दे न त पी ले, जुठवा न मिठवा। सेवरी किहाँ भगवान, भगवान जूठ खाए अरे, तो भगवान खा, वो तो उनका परीक्षा लेत रहे न, वो तो। हाँ, तब हम थोड़ा भगवान है इधर। तो ना परीक्षा लेबू, तू का हऊ? हंकार हऊ है? का? रावण हऊ? हम तो तोहन देत रहे न। सबसे मीठी, सबसे मीठी प्रेम सगाई। प्रेम तो बात सही है। तब का? बाकी ये झूठ देखा, सबसे मीठी प्रेम सगाई। अच्छा, आ खटिया बैठ जा। दुर्योधन के मेवा त्यागे, साग विदुर घर खाए। जानू, मन कई कपट निषाद देवा करे, क्यों देवा करे? ओका प्रेम से। कहाँ तू सीखे हो? अरे सीखे है, ये का शैतान थोड़ा माना ही है। अच्छा, राम राम, राम राम। हाँ।